अरे गुजरई गली से त करे बाय टाटा, गुजरई गली से त करे बाय टाटा, टपर टपर आँख मारे मोटकी सढ़ुवैनिया, टपर टपर आँख मारे मोटकी सढ़ुवैनिया, टपर टपर। बतावा, इतनी मेहनत से केला लगाए और सब केला हमार तोरी लइ जात हैं। सारे पकड़ी नहीं आई पावत है, पकड़ी ले दू मार मारी ने सही होइ जाई यार। बतावा, अबे गुरथात ही बा, अबे पाके में ओका समय लागे। बस आवत हैं, दाई जे रास्ता में पकड़ तुरंत तोरी लेते हैं। बतावा, कुल खंडर होइ गया तो साले बेकार कर देते हैं यार, पाका ही देते हैं, तोड़ते हैं, ठीक रहा। सही है। ये भाई, सीन? का हो? अरे, का करत है राजू? का करत है? केला रखावत है, देखात नाई बे। अरे यार, केलवा तोरा में बड़ा फरा बाटे। हमका लागत नहीं तोरत है। अब ले बताओ, देखा यार, अब क्यों बखान करत, हम तोड़ी था। हाँ। आज हमरे मेहरारू कोहड़ा खाए के मन कहत रहन है। हाँ। कहे जा कोहड़ा ले आवे। आज का बताई, अब हम हामी भर ले है। अब सारे कहीं पैसा ना आई, अब कहाँ करी, कहाँ से लइके आई? आ कहत बा हम कोहड़ा ही खा। रावणवा कहीं कोहड़ा, कोहड़ा खराब है। देखिए, हाँ। पकाऊ बा। नहीं। एकदम बतावत है, पिए टेस्ट भा। तब तो, इतना बड़ा, तब तो आज लेकिन इतना बड़ा, बड़ा, हम ना जाब। सुना है तो है मेरा मुँह, तू जा, अपन तोड़ के लइ आवा। ठीक है? कतौ अगर सार पकड़ ले है, भाई तुरंत कहो भैया। भाई, हम तोरे के जिन के है। अरे चला यार, एक तोड़ा ले, जैसे ज्यादा भारी हो ना उठाई तब। ना चल बा यार। का करे हम चली यार, हम आपन केला रखा जाई, उनकर कोहड़ा तोड़े। एक बात रही। कमन बात है बतावा? सार केला चुका जात है ने? अरे यार, दिखा देना चुका जात बा। रावणवा एक दिन ठेली लेके आई रहन तोड़े। हम बताए ना है। हम कहे अच्छा, जाए इतनी देर बाद बतावा। अब का करी? हम कहे अब बताए दे बहिन दही के धुने उरई रखबा तब का करब हम भाई बहिन। तब भाई हम कहे हमार केलवा के साला खत्म हो जात बा। सोचा तोरा ले में एक ठेली केला तोड़ लेत है, मगर तू ओकरा ले में कोहड़ा नहीं तोड़ सकता। कोहड़ा का सार केला पूरे तोड़ जा रहा सारे के। चला, तो कौन कितने का कोहड़ा चाहिए? चला। हाँ, तब ई बात है। चला, चला, चला। वाह, देख सारे, वाह। हट। ये इतना बड़ा बड़ा। अरे मार भी पता चूंकि साले ओकर कोहड़ा तोड़ा और तोड़ के ले गया। एक से तोड़ा, दो, दो, दो। देख, चाहे जवन तोड़ ले ना, आ तोड़ते हम देखत है तब ले, आवत ना रहा। लगत है ना, केहू आवत नहीं ने? नहीं, नहीं, केहू नहीं आवत बे। हाँ, ठीक है, ठीक है, लगत रहो। कवन कोहड़ा आई, रमणवा कोहड़ा बोए बा, खिया सा लोहे कोहड़ा बोए बा, टूटतई ना बाटई। अरे सारे तोसी एक कोहड़ा ना, जल्दी करा, नहीं तो मैं आ गया तो। अरे यार। रावणवा है। अरे सरवा, साइकिल से आवत बाई तो। अच्छा, गाड़ी। यार पिटवाई चूतिए सारे। ई सार भाड़ में जाए, बस सारे। इनके ससुर के चलते हम मार खाए गए। क्यों रे? ससुर आज तो मोबाइल न लेता। केसिया बिझार लेनी, पहिलेनी साड़ी, लाली लगाए ले। अरे हो देखा, ई कौन हमरे के हम कोहड़ा तोड़त बा? रह जा, बताई था। एक साथ टूट गवा। अभी कैसे हम तोड़ी? हवा सारे कौन यार, अब नहीं के। अरे, सुनबा, अब तोड़वाओ रे। क्या करता है रे? अरे, अरे, अरे। कहाँ खड़ा तोर? अरे रावण भैया तू, भैया हम तो चेक करत रहे तोरे कोहड़वा की मजबूती। सारे हमार कोहड़ा तोड़ ले हा, के बोए रही? अरे भैया, तू बोरा, हम एक तोड़े, अपनो खातिर ना तोड़े है। हाँ। हम कहे पाँच गो बार तोड़ के रख दे, उसे मजबूती चेक कर ले। हमहू बीना ले के है ना, एकर लगावे का है। हाँ, अबकी बार, हाँ, हाँ, हमहू से तो लगाई दी। सऊदिया से कोहड़ा के बिया लाए रहे। तबे भैया आए रे, सोचे तू बीना। रातों दिन एक एक हम लगाए, खाद छीटे, अरे, गोबर छीटे, अरे, तब जाए कितना बड़ा बड़ा कोहड़ा पैदा भा, अरे। तू हियाँ चोरी करते, हाँ? तोड़त, हाँ? बड़ा मेहनत करत हमारा रावण भैया। हट! अच्छा ठीक है, ले ले तू, ओका ले ले, ले ले मार, हम जाते हैं भैया। ले ना आए। ले ले। हाँ। आज मिला है, हमार कोहड़ा नेनुआ कुल तोड़ के बहाई देते हैं। ये आ गया। ये तो है, कहीं तो आया है। अच्छा, क्या उठा तोड़े, हाँ, कहाँ? अरे, कहाँ से तैयार गिरे? ये खुदा ही तोड़े आवत रहा। हमार नेनुआ, कोहड़ा, लौकी, भिंडी, भाटा, बैगन सब तोड़ ले जाता है। आ तोड़ तोड़ अपने मेहरारू के खियाए देता है। हाँ? सारे हमरे देखान बाटे। फिर और तार सोने की लंका हो दिखाओ। कौन? ए, कहाँ? कहाँ सोने की लंका? आज मिला है तू। अरे, पकड़ एकर हाथ। पकड़ एकर हाथ। अरे, मार सारे के। आई, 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 मार, मार। मुफास। मार सारे के। पकड़ एका। पकड़ एका। आगे ले बाबा जी। No, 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 no. चोर। बतावा ना, हमार कुल कोहड़ा तोड़ के बहाई देस। या देखा, अब है मंदोदरी जान पही तो चार बेट हम पाउब। अब बतावा, हमार कुल कोहड़ा तोड़ के बहाई देता है। कितना रेखाई हमरा दिन एक के। ये गौना वाले कुल हमरे देख पाए हैं। अरे यार भैया संतोष, तू हमार कोहड़ा रेखौनी ले ला, हमार सब्जी रेखौबे, ते अधिया तोका देत ही। चल ठीक बा। हाँ, तू सब्जी बनाए खियाया ठीक बा। और मेहरारू के बनाए खियाया। ठीक बा। ठीक है ना? ठीक है। आ जेका देख पाया हथवा गोड़ा बांध दे, तब हमका बुलाया। ठीक बा। हाँ? ठीक है। आ इतना सोटा मारा बबकी। ठीक बा। अरे, ये तो हम जना देख ले। हाँ। आ नहीं तो इतनी मेहनत से कोहड़ा रेखाए रहे हम। हाँ? आ एकर कलौंजी खाइत हम, आ मंदोदरी खाइत नहीं। कहीं जाए, आ जाओ का? अरे, हम तो लौटा ही ससुरारी से आज एक हफ्ता बाद। आओ बताइए, अब ससुरारी जाबे न करबे हम। हाँ? ससुरारी गए हमार कोहड़ा। नहीं, जा, लेकिन हमें मेरे ले जाएगा। ठीक है, रेखौनी हम तोका देते ही। हाँ। आ तोका रेखाई के हम चला जाबे ससुरारी। हाँ। ठीक है ना? ठीक बा। ठीक है। ठीक है। चला फिर। हाँ। चला। हेलो दोस्तों, नमस्कार। झटका फटका टीम की तरफ से आप लोगों को प्रणाम करता हूँ। तो मित्रों, यह देख ले, हाँ, हमार कोहड़ा, ये तोड़त रहे ना, हमारी जितनी सब्जी चोरी होत रही, ये यहाँ पकड़ा गया है आज। वीडियो कैसा लगा है? देखा भैया, मेहरारू चक्कर बहुत मार खाए। भैया रे, कोहड़ा खाए कोई कमेंट करे, कोहड़ा खाए कोई, जे कोहड़ा जेका पसंद आवत होई। तो गाइस, वीडियो कैसा लगा? वीडियो अच्छा लगा तो लाइक करें, अगर चैनल पर नए हैं तो हमारे भाई का चैनल सब्सक्राइब करें। तो बस इतना ही, आप लोग ऐसे बने रहे हमारे अच्छा, ये कोहड़वा का करबा? अब भैया इतना मार खाई, लेके चला जाए मेहरारू के खातिर। ठीक है, जा लेके। इतना मारे ही का करे, दे दी कोहड़ा, आ जाए के मेहरारू खियाए दे, मेहरारू खुश होई। अरे इनका घर इनके मेहरारू मारे, हमार खाए हैं। नहीं, कहा था ना, अब मार के, गाड़ी तो मार के हाँ, हाँ, ठीक है, जा। दोनों हाथ भाई। हाँ, जा, जा। तो गाइस, अब हमार सब्जी ये रेखाई है, अगर जेका सब्जी खाए के होए, तो इनसे संपर्क कर ले, या हमारे लगे फोन मिला ले।